ज्यादा खूब जुटि गया भाई ना कि प्रधानी में। रुको जरा, सबर करो। अरे बाटा भैया। के हो? अरे हाँ भाई। आवा, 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 आओ भैया प्रधान जी, जय श्री राम। जय श्री राम। बैठा। हम बैठे उठे ना आए ही। अरे बैठा ना आए। नहीं, हम बैठब ना, सुना हमार बात पहले सुना। अरे अच्छे बैठ ले तो बतावा, बड़े बैठे धीरे। के हमें टाइम ना आई ना, हमें बैठे के बात सुना पहले। का भा अब? का भा का, तोहका कुल पता ही जवन भा। अरे तो तै जीत हार लगा ही रहा था यार, हमन का बस सुना कि तू हार गया जवन बा है। हमरे जान ले, सीनवा में जान ले इतना तेज दर्द उठा कि का बताई तोसे प्रधान जी, बहुत तकलीफ बा भैया, लेकिन अब का करी जवन बा है, पब्लिक धोखा दे बा है, अब हम का करी, हम तब ध्यान आई जानते ही है। अब तू के का दे, हम देखे थोड़ी वहीं के रहे। तब वही कहत है, का के दिहा? वोटवा। वोटवा तोहे दे रे, पूरा गौवा वपुरवा, वपुरवा कुल तोहे देवाए रे कि। अब छोड़ा जाए दिया, हम बहुत खर्चा बर्चा करके हारू गए, इतना रुपया हम उड़ाए खर्च के, कोनो फायदा ना आइबे। ले आओ जौन तोहे दे रहे, ओकर पैसा हमार रिटर्न दे। का? हाँ। का देई? अरे, इतना खर्चा के रात दिन एक देखत हम लाखों रुपये उड़ाए गया रे। अब पैसा वसूलब ना, जीता होई तो ना ले, अब हारी गया तो ले पर ले आओ, ले आओ, जौन पाँच अरे यार प्रधान जी, मैं बतिया सुन बे, जेके जेके दिए रहे, वो तो सब दूर दारू पी के, मटन मच्छी खाए के आग मूत दिया। अब हम तो भाई कहाँ से पैसा लिया जाइए भैया प्रधान जी? हम ओका कुल ना जाए महाराज। हाँ? तू बल्कि 2-4 हजार खाई ले, ओमे से चले, लेकिन पैसा वसूला, एक एक पैसा वसूला। विश्वास मनवा भाई, हम कर्जा में एकदम डूब गए, हमार जेब पूरा एकदम देखा, ससुर कही एक जारी जान हमरे लायक कुछ ना बचा बा, पैसा हमार पूरा एकदम कर्जा में एकदम डूब गए महाराज। हम खेत बारी घर दुआर बेचे के पड़ जाए ना पैसा हम अगर वसूलबा तो। अच्छा चलो ठीक है, हम देखत हई, काल आवा, काल आवा, देखत हई कुछ जुगाड़ करब। जवन जवन जेकर देखा देहा काट कपट जौने मिले घोष कपट रिटर्न मांगे जाने। ठीक बा, ठीक बा, ठीक बा। कुल खेत बारी जान ले कुल बेचे के पड़ जाए महाराज। एक रुपया ना लगे रही, तोहे कुल मालूम बात है। हमें मालूम बा भाई। रुपया राजू हम सब बांटत गए हैं। अच्छा ठीक बा, जा कुल फिर। धोखा दे गए, बताओ, एक तो वोट कुल हमें नहीं आए गए, कुल जाए के दूसरे पार्टी के जाए ठोक दे हैं। चल अच्छा ठीक बा, काल आवे तो देखत है कुछ जुगाड़ बनाऊ। 200-400 रुपये देता महाराज, राशन पानी कुछ बा ना, घरे ले जाई, मेहरारू मरबो करे जाने, प्रधानी अरे चक्कर। हमरे लगे है 1 रुपया ना आई है, देखते न जेबा खाली बा, वैसे ही टारत है, कहत है ना काल आया, जा। जा तही कुछ जुगाड़ के है ना। हाँ, जा, जा। काल दे भाई, जा। लुट गए, परेशान एकदम। रुपया यहाँ सब खाए के हजम कई दिहन, यहाँ त कहाँ से नहीं रुपया देई हम। प्रधानी जब जीता होते तब नहीं आउते, तब त हलवरी के धाई लेते न अपने ओरी। हार हैं तो गाड़ी मिर्ची लगा था कि रुपया वापस करा।